जात ही। अब पानी सर से ऊपर होइ गया बा। जितने हम बर्दाश्त करत है, उतने सब फायदा उठाए देहेन। उ नदी गाड़ू क जनी कहाँ गएन? हे गोलू पापा, इधर आवा। का बा गोलू मम्मी? कुछ भा नाय बाटे। सुना, हमके नैहरे लिया के चला। अरे, इतना जल्दी प्लान काहे बना लिहू? हे नदी गाड़ू, हमके जाए के बा, मतलब जाए के बा। अरे, जाए के बा तो वहाँ माई आवत हो, खाना पीना दे के बा है कि सुबह भा चल दू नैहरे उठाई के? अरे माई रे। तोरे माई खाए चाहे फर परे जाए, हमसे मतलब नाई बाटे। हमके चुप मार के नैहरे लिया के चला, जाना कि नाई? अरे, इतना ज्यादा नाई गरमाए के चाहे घरे में। अरे, माई कुछ कहेस का तोके? तहार माई त आज 4 साल से हमें कहते थईन और हम सुनत की आवत हई। जाना, जितना हम सुनत हई ना, उतने बर्दाश्तो करत हई। अब ना बर्दाश्त होई हमसे। अरे, जाए दे, हम पहुँचाए देब, 2 दिन, 3 दिन और रुक, खलियाए जाते पहुँचाए देब। 2-3 दिन ना, 2-3 दिन अगर हम रुक गए ना, तो तोहार सबके चूल्ही में ना ढकेल के जराए देबे। चल। हाँ, चला। हाँ, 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 जा, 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 छोड़ि आवा। तू तो हमरे कोखी में नालायक पैदा भय रहा, नदीगाड़ू। देखा, वा बोलत हईन, देख ला। अरे, जाए दे, महतारी हईन, बोलत हईन त का करत हईन? हाँ, त नदीगाड़ू महतारी हईन त तोहे बोले, हमें ना बोले। और तू बूढ़ा, अगर आपन इज्जत चाहत हो ना, चुपचाप बैठी रहू, न त हमके जनतू ना आए। अरे, जाए देते रे। का जाए दे, ऐसे सुनी, तोरे सामने इतना बोलत है, पीठ पीछे कितना हमके गरियावत होइहैं। अरे माई, जाए दे, छोड़ के आवत है हम। हाँ, बने बने के इनके चाप के खियावत है, तबे इतना बोलिए नहीं करत है। चलो तू चुप मार के। हे रे हे, हे, तै हमरे लिए का किहे रे? तै सुन, का रे, का किहे हमरे लिए तै? ए बूढ़ा, हाँ। जितना केहे आई ना, उतना एहसान माना, जानू कि नाई? का केहे हऊ? हमरे जांगर बा, पौरुक बा, कुल हम कई लेते, खाई लेते, तू का हमरे लिए किहे हऊ? अच्छा, हाँ। जांगर बा, पौरुक बा, तो जे इतना चमकत हऊ ना, हमरे बदौलत चमकत हऊ, जानू। हमार तो जाए जाए गाँव में तू बदनामी त करत हऊ, शिकायतें त बतियात हऊ, हमार पतोहिया ऐसे, हमार पतोहिया वैसे, कबो पतोहिया के सुख बतियान हऊ? अच्छा, तो जा, जा तू लिया के आया जिन हमरे घरे। उही ससुरारी रहे, इनके पल्लू में बांध के बैठा रहे। हाँ, ए बूढ़ा, तू और काहे जरा ताटे? हमार पल्लू पकड़े, तोहे काहे जरन होत? उहे ससुरारी लेके पहुँचा रहा, ससुरारी गुलामी करे। और तोहे का आवत है? ये ससुरारी ए रहे। बूढ़ा, ढेर जिन बोलू, जानू ना, ना ढोकरवा चाप देब, निपुर जाबू। चाप दा। हाँ। इही बदे आई हो तो चपाए, इही बदे लइका है के चपवाए बदे के हम आई। नदीगाड़ू, तोहरे लाज शरम नाहीं बाटे, त महतरिया हमसे लड़ा ताटे। चल। कहाँ चली? अरे बाप रे बाप, माई जाए दे रे तई। काउ जाए देई? हम इतना सहब ना, तू सहा, लइका है तू सहा। हाँ, तो हमार सहबे करिए। तोहे मरचा लागत है तो लगाए जा, अपन काम करे, जानू कि नाहीं। चला नदीगाड़ू। जा, आया है जिन अब, कबो दिखाया जिन हमरे घरे। आया है ससुरारी वाला बना है। और सुना, हमरे नैहरे में ना बहुत इज्जत बाटे, जाना। चुप मार के वहाँ खड़े रहा, कुछ जैसे जैसे बोला वैसे वैसे बोलिए। हाँ, चुप रहे, बड़ी आऊ है नैहर, नैहर, दुनिया के नैहर देखे, तोहरो नैहर देख ले, सारे दलिद्र हन कि मनई हन? का बोला? दलिद्र बोला? नदीगाड़ू, तू दलिद्र, तार माई दलिद्र। चला, पहुँच गए हऊ, नखरा न करे। ई बताओ पहिले, आज कई दिन से कहत हई तोहें, तनी जा हमरे माई के लियावा, सुनात नाई बे तोहरे। हम कतौ न जाब। काहे ना जाबा? तोहरे माई के बड़ा जल्दी बा लिया लावे के, हमरे माई के वृद्धाश्रम भेज के तोहरे माई के चली लिया लाई हम। अरे तो उ जाए लाए रहनी तब भेज देहे, ऐसे थोड़ी भेज देहे। रोज कड़कड़ कड़कड़ कपारे पे करत रहीन है तो भेजी ना। कड़कड़ कड़कड़ जौन नौटंकी तू फाने हुआ है कि ना, भगवाने देखा ताटे जानू। हे देखा, एक सबेरे ड्रामा फैलाए है, चुपचाप जा काम कई का बा, जाना कि ना। अरे, अरे जीजा, कैसे बाटा? जीजा पालागी, जीजी पालागी। खुश रहा। और? ठीक है, बाय। केस लड़ा तो भैया से? अरे, यह सुबेरे से नौटंकी फाने बा जानू। का भई? अच्छा, हम नौटंकी फाने हई? नहीं तो का हम नौटंकी फाने ही? हाथ में तोहरे मेहंदी लगा बा का? कमाए धमाए बदे हम ना न कमाब, जा मंगा ले पागल हो गया का? दुआरे देखा, हम सबे आए तो सब लड़ाई करे है। अरे लड़ाई, माई क भेज दीस वृद्धाश्रम। हे देखा दीदी, बहुत अत कइ देला हनी, जानू कि नाय? अरे बहिनी, तोरे लाज शरम नाय लगा? आय, बुढ़ाई दे में बिचारी हमार माई वृद्धाश्रम में का करत होई? कैसे होई? ई तो सोचे के चाहत रहा। हे देखा दीदी, लाज शरम धरावा जिन, जानू कि नाय? आल हो तो चुपचाप चला, दाना पानी करा, हाल चाल पूछा। अरे लाज शरम जिन धरावा। अरे ये देखा। बहुत सही, बहुत सही भैया। चले दे, चले दे, बहुत अच्छा लगता है। अरे भैया, खुद झगड़ा कई के आई है इन्हें, और एकदम माई से माई भेज देब कहे, अब आया जिन, हमहू ही रहा। ला सुना तोहर दीदी कितना गुण बा। हम वृद्धाश्रम तो नाहीं भेजे ही कम से कम। हाँ, तो रात दिन कबाहत करे से वृद्धाश्रम बराबर रहत बा। ए दीदी, तोर हाथ जोड़ती, तो एक काम कर, जीजा के लिया के जो जाने, वैसे दुई आदमी खैले पियले के दिक्कत होत बा रहले के, तो हम बन के हम कहाँ से रखब? वहाँ झगड़ा कई का हुआ, यहाँ समझाबे? का रे दहिजरक नाती, तोकरे लाज शरम बाटे? जब माई कतो चली जात रही मामा के घरे, त हम तोके खियावत रहे, पहिनावत रहे। आज दीदी कहते चला जा, इतना बोझ होइ गया। हे दीदी, अपन देखा, डेरा डमर उठावा, निकला यहाँ से, जानू कि ना? अपन पहिले देख ला। चल, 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 होइ गया। बढ़िया। चल, घर में चल, चल, चल। ये हम तोर भैया बाबू जौने भरोसे कूदत रहे, आय? लुगरी उठाए के कूदी रहबू रोज सतवें दिना, चला नैहरे छोड़ दे। ला, ये तोहार इज्जत नैहरे में, आय? तू ही भर नाई, ई गउँवा देसवन कुल मेहररुअन का आदत हउवै कि रच के घरे खुन फुन होए, लुगरी उठाई, पेटी उठाई, चल देही नैहरे, धमकी दे लगही। ला, ये तो हउ, ई बिना कही जाता इज्जत के साथ अपने घरे पड़ी रहा, उही में भलाई बा, उही में मान सम्मान बा है। आय? उधर से माई से तीत कइ दू, इहू नाहीं रह पाउबू। कहाँ जाबू अब? तो ठीक बा, अब ही रहू, हम जात हई। हट। नहीं, नहीं, सुना हमार बात सुना, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हाँ, आज हमें अपने गलती का एहसास होता कि ऐसे ना करे के चाहत रहा। उ माई हमें लिए बहुत कुछ कहिन, हमें माफ कर दा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। तू जैसे कहबा हम वैसे करब। नहीं, नहीं, मेहरारू नहीं सुधरतीन जल्दी, ये आदत। हट। नहीं, हम तोरे गोड़े गिरे थे। हट। सुना, हमें लियाए चला, हम तोरे गोड़े गिरे थे, हमके लियाए चला।